करत है। चोकरत है, हाँ, ये तो सीखे न हो, चोकरत है। का हुआ, का कहत है? का होत बा घरे दुआरे, बिटिया पतोह, लड़का बच्चा काव करत हन, काव ना। तो हम ही पतोहियन के सथवा घुसुरी रिहात हो भीतर है। का बताई, घरे के परिवार कुछ का करत हन, का न करिहैं, कुछ समझ में आवत नाहीं न। हम खेती देखी, बारी देखी, लड़का बच्चा परिवार सबके देखी। दो ठो लड़का हन, उन्हों सबके कौनो रंग ढंग समझ में नाहीं आवत। पतोह ही, उन्हों नाहीं पटरी बैठत। दो ठो बेटवा हन, उन्हों वैसे हन भक्कर कोली जाए जाए। और सबसे बड़ी कमी तो हमरे बूढ़ा के बा। बूढ़ा भीतरे भीतर पूरी पोवत है। अब एका मालिक से मुख्तियारे से कौनो बात ना आगे बतइहैं। आज उन्हों को परसोटा गिरे, बूढ़ बहुत खराब बा। रुका, बोलावत ही बूढ़ा। बूढ़ा, कहाँ बाटू हो? का बताई, का जनी का वही घर में करत रहा थे दिन भर। इहू की आदत बहुत खराब हो गई बा। चोकरत है, हाँ, ये तो सीखे न हो, चोकरत है। का हुआ, का कहत है? का होत बा घरे दुआरे, बिटिया पतोह, लड़का बच्चा काव करत हन, काव ना। तो हम ही पतोहियन के सथवा घुसुरी रिहात हो भीतर है। तो का करी, पतोहियन छोड़ भाग जाए तो का? अरे तो कम से कम एका तोका जाने के चाही कि बुढ़वा कतौ से हाट बाजार से खेते बारी से आए बा, का होत बा, का नाई, चली कुछ बताई कि या कुछ बोल बतलाई जाए, घटा बढ़ा बना बिगड़ा काव बा, काव ना, वो तो तोका बतावे के चाही। उन्हन हमेशा कटत मरत हन, का करी? हाँ? देखत देखत थक गई, काव तोहार देखी। हाँ तो ठीक बा, और हुई भीतरे भीतरे पूरी पोवा। चले जाइए ठूसा जौन एक थरिये। अरे ठूसब हम तो तू का करे बदे बाटू भैया? हम ना बना न खियाए, तो हमार हाथ गोड़ ऐसा ना पिरात। अच्छा, तोहार हाथ गोड़ पिरात बा, बेटवा अपने मनमानी है, पतोह अपने मनमानी है, हमरे बात के कौनो वैल्यू ही ना है। मतलब पतोहियो अपने मनमानी है, तो हम अपने मनमानी हो। बुढ़वा छठियान भाई, ये धरा कैसे? तो चढ़ाए तू ही यहाँ बेटउआ के चढ़ाए बढ़ाया है, तो हमसे का कहत है? हम का चढ़ाए है? बेटउआ हमार कौनो गलती करिहे, कौनो बेजा करिहे, तो बेटउअन का मालिक हम है, तो पतोहियन का मालिक तो तू हऊ ना। हाँ, तो का करी, उन्होंने मत भिड़ाना ही कहत था, हमें पानी दाना नाहीं मिलता, हमार हाल चाल नाहीं पूछत है, तो का करी? कब्बे ते आए के दुआरे तो बैठा चल्लात ही, और औते भरम तो छाँव के देहू लाठी, अब का बुढ़ऊ कों कों चल्लात है, चोकरत है। अरे, तो अखिलेश बलाई जात, वैसे जना तब कुछ पहाड़ ठेल का यह नरियाता। तो तोहई तो बुलावत ही। क्या कही जरा? मारी नोरिन लाते होते कहीं कि नहीं आई? अरे हम खुद मार कच्चर पाई जाई, बाओ हम मैं मारी। ठीक बा, घबरा जिन। हाँ। समय न दे के आवत बा, कौनो दिन परिया तोहार झोटा पकड़ के तब मजा आए भाई ना आए। ये बुढ़ऊ पतोहिया ना कोर सहन हम जा कहीं चार खाए पानी कुछ पूछा पूछा ना पतोहिया ना कुछ नहीं। हाँ, ये तो करबे करबू। हाँ। एक काम करा, आज देखत आई बर्तन वर्तन परा बना ले पे। ये तू मलकाना करता हो? बरबरा। बरबराब ना, जल्दी पठवा बर्तन सर्तन मजावा हो, चाय बने के दा। और ना तो ठीक हो ना रहे न देव घरे में आज केहू के। और खाना वाना खा ली। ठीक बा, ये बूढ़ा बूढ़ा हरदम पिच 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 करत रहत है। हाँ? हाँ, जब होए तब वो नहीं बर्तन पच मीचत हन। का होत? ना पर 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 ना हो। हे, का होत? अबे फोन बतिया जाता का? आ, का करी फोन उन बतियाए? अरे बर्तन नलका परा भैंस हमार ओइसे खड़ी बा, तू से फोन बतियाब। उठ के चलत जा ना, घेसराव कहाँ था भाई, ओज्जर हो जात जाबे। चल, चल, उनका ना चल रहा है। तू उठा पहले जल्दी। हाँ, चलो, जा, उनका बुलावा जाता है। हाँ, जाते हैं। चलो, ठीक बा, रखा था, माई चर, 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 चल रहा है। हाँ, अबे कुछ देर में लगा, चली बर्तन सब माज ली। देखी बड़की का करत है। बड़की कहाँ गई रे? हाँ? कहाँ है रे? का कर? का हरदम बोलत रहत हू? चर, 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 चर लगाए रहत हू। कुल पर अभी सुती हऊ। बैठे, बैठे काम लगे, खाली पगला गेलो। चल, चल, बर्तन मांजा। चल, जल्दी। जा। देखा सब जवन है। सुधीर है बनिया नहाता न करता के। अब इनका नौकर ही हम दरवाजा महारा बंद कर उठे नहीं। ये तो इनका शैतान पे आ जाएगी बात। चली चला ध्यान आई। उठा लिया डंडा, एकदम हम पीट नहीं आई। एक तो करता करता करती ना बुढ़वा, हम्मे छन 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 छन। ये खत्म कर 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 के मूड खराब कर देते हैं। रच के बतिया अपरंपार कर दें बुढ़न, हरदम चिल्लात रही। उनका नानी के ना बोलते हैं, यहाँ तुम पसर। जमान करी, माटी धोई, बनाई दुनू बेला। उनका ना बोल सकते। निमे मैं ना बिनु फोन लगाई बोलाई चले हैं। मैं कमाई देबो कर, लेकिन चले मैं एक सेकंड। हमारे बैठ के मार। साले साल है, साले साल है, रो काका। हाँ? मैं कहूँ मजा ले जाता है, पानी निकाला था। का करे, तो बैठी बैठी आवलक तो बतियात रहो खूने में। हाँ, भाई। तू का कमात रहो? हमार मन से तो कमाए, कमाए दे। तो हमार ना कमाए के, तो हमार ऐसे खाते हैं। साले साल है ना थी। बहुत पटियाती करो तू, मनई, जौन है के। तो पटियाती करत तू, वो चक्कने, चक्कने खाली साल, साल है, माजे धोए के तुम कहा। हल्दी भर नहीं होई। तो हमरे बिना परत रहल। ज्यादा बोलू जी, हमार मन से तो, तोहरे मन से तो ज्यादा कमाई है। तोहर मन से तो, तो ऐसा घूमत है। आ, बहुत है, हाँ। तबे बूढ़ी बूढ़ा का। बूढ़ी बूढ़ा तो हमार मन से तो लइया के दे देत है। तो और देखा तोहर मन से तो पाव करत है। देखा तो ही ना, हाँ, कितना दे बिना हमारे हौदी पर रह, तान के सोवत रहू। खेतवान तो बाहर, खेतवान है बाजू। लड़के बस से तोहार हम खाई, खाई है तो मजबूर ना। हाँ, तोहरे ना ही है ना, तोहरे ना खाते हैं, हमारे खाते। लड़े बस के एकदम अच्छा, बुरा बुरा बताई तू, तू बहुत ज्यादा बोलबू ना तो लतिया देही अब्बा। झटियो जाके पटक दे, छटवा जाए। हाँ। ज्यादा बोल। हम अब तो बड़ा छोट घर मत, जौन है, उ हइये नाई बाटे, कौनो हम लिहाज हइये नाई ने, तो का करबू? बहुत के बड़ा छोटे को हम तब मुड़े चढ़ी हो। ओनाही बूढ़ी बूढ़ा कुल करावत है ना, और जौन है के का तू इतना बोल ले तू। लड़त झगड़त रहे। का भई रे, का तोहन बाबा के लड़त है ना? देखत ना, ये आई, आई, लड़ाई अरे, करे। पकड़ा, बेकन फोटवा दुनू जने ना, प्यार बांध रहा है, बाहर दुनू जने दिमाग हो गया थोड़ी। नहीं, पानी भरे, हमसे लड़त है। अपन चुप। हमका कहता है ना, पर तोका लथिया, बे जो छोट होई, कैसे हमका कहीं है? नानी, फोन लगाए, लगाए, भतारे से बतलाए लेंगे, बतलवाई है ये। आ जाए, अपने फोन बतला ले, तब दुनू आई बताई। हमार सास बनी है, हम इनके सास नाहीं है, आइयन लोगन के। जब देखा तब। हाँ, जाना जैसे अटक गवा कुछ, जब देखा तब कुछ अटक रहा। तो का जानी क्या हुआ हो भैया, हम तो मिली झाड़ा करेंगे, कामे ना करत हैं, तो का कोई जाए, बतावा। अच्छा, एक काम करा, सुना। बहुत तो हम तो टेंशन करा करा। हाँ? जवन कहा करा, शांति से कहा करा। यहाँ पर बताई, यार भाई क्या? यार भाई। नमस्ते भैया, बड़काऊ। हाँ बाबू। बड़कउआ बोलत है, छोटकउआ? नहीं, बड़कउआ बोलत है। एक काम कर भैया रे, बहुत जल्दी आवा तू सब घरे। तोहरे से कमाई से ससुर के नाती हम एकदम मौज गई आए कि अपने अपने नानी के संभारा तू सब। अरे बाबू, काहे कैसे मोबाइल जाए बाबू? अरे आवा, यहाँ देखत है हमार जान प्राण जाए वाला बा। काहे? काहे? हाँ। आवा अपने अपने नानी लोगन से पूछा। अरे बतउआ का बात बा? नहीं बताउब ना, आवा दोनों जने घरे आवा, दोनों भाई आवा। ठीक बा तुरंत। भाई। 24 घंटा के अंदर ना आ गया ससुर लोग तो फांसी लगा लेब हम दोनों परानी। लागा बाबू, अब खोपड़ी गरमाई होई गई बा। चल जल्दी आओ। चला ठीक बाबू, गाड़ी पकड़त है। कौन के लगा लगा रहा फोन? बड़कउआ के लगा। छोटका ने के लगा लगाओ। ऊ के लगे लगा जाई। बड़का ने के आइए। हाँ बाबू। छोटकऊ। हाँ बाबू, जयराम। जयराम भैया, जयराम। हाँ बाबू, बोला का बा? अरे ससुर, तोहार जर्मी ओढ़ी के बिछाई। का बा? जैसे तू बाटा वैसे तोहार मेहरिया बा। एक काम कर। हाँ बाबू। घरे बहुत कचाहिन मची बा भैया। हाँ। अब हमार दुई परानी के ठेकान बा ना। हाँ बाबू। अब बहुत जल्दी तू चला आवा, बस दोनों भाई आवा। आवा के तो अपने अपने नानी के लेके जा बम्बई तू सब। तब ठीक बा। और ना कि आपन अलगे अलगे चूल्हा बारा, तब तोका शायद पता लागे। कमाए के धरे है गणगुआ के सारे, तू सब खाए खाए बौरान आ। और यार तोहार नानी लोगे बौरान यही। जल्दी आवा तुरंत। का बाबू, झगड़ा वाला बाबू, का बाबू? अबे आवा ही पूछा तो बताऊ बेटवा। चलो ठीक बाबू, आवो तो पगड़ी ना पाए जा पाओ तोहार बाबू। अरे पगड़िया के तेल लगावे, तोहरे पगड़िया से हमसे मतलब ना, तू घरे आवा पहले। कर दे, ज्यादा बतिया, बतिया जिन। ठीक बा, जल्दी आओ।